ओम तारा पुक। ओम तारा पुक। जजमान। जजमान। धीरे धीरे पीछे सरकिए जजमान। जी, धीरे धीरे पीछे सरकिए जजमान। हम सरकी? हम सरकी? अरे तुहिन तो बाप के अपने श्राद्ध करावे आया है। अरे तुहिन तो अपने बाप के श्राद्ध करावे आया है। हाँ महाराज। का होए आजकल? का किया जाए? महाराज, ऐसे समय चल रहा है ना, कहूँ पूजो सुनावे के नहीं मिलता है। हाँ, बस कैसे चलेगा खर्चा बर्चा, यह चिंता में बहुत परेशान है। महाराज, कहूँ से जजमान के बोलते हैं, लिया जाते पूजा के सुनाए, 2-4 हजार तो नहीं ले। नहीं, नहीं जाती, जिसको कथा सुनावे के मिल गए, पूजा सुनावे तो लग जावे करे। हाँ महाराज। यहू खाए के जुगाड़ बन जाए। और का महाराज? हाँ। बिना पे जौन है, शरीर के जौन है, कभी नहीं रहत। समझे के जरूर चाही। हाँ महाराज, पूरा मनोरंजन ही आवत है। पूरी मदद पे लेब ना। हाँ। तो ओम जय शराब माता, हाँ। स्वामी जय शराब माता, 75 रुपया लगाता, वही मजा पाता। ओम जय शराब माता, नार खोर गिर जाऊं, ऊपर से कुत्ता टांग उठाए मूता, तभी आनंद पाता। ओम जय शराब माता। अब आज कथा सुनावे कथा मिलबे ना, तो कहाँ जुगाड़ होए पिए खाए के? महाराज, सही कहा था तू। क्या किया जाए? जुगाड़ होत तो संझा पौवा तो मिलबे करत। जरूरी है वह दवाई। हाँ महाराज, 3 दिन होइ गए हमहू के। हाँ, हिसाब से अगर खावा पिया जाए ना, हाँ। जनाए ना चाही। एक दिना पी के लुंड मुंड होइगी, हाँ। अब भड़वाई पड़ी हम। अच्छा। ऐसे कुत्ता यार साला मूत दिहेस ऊपर। हाँ। हम सोचे जौन है वो सब पर पिए। जब होसाने देखा तो कि का होई गया हमका, ज्यादा नहीं पीते हैं, बेइज्जती हो गया ना कि महाराज हो तो शराब पिए तो। महाराज, ऐसे काम जिन करा। अरे, कान पकड़ाते ही। बताओ, हम तो सब पंडित है और साला कुकुर हमरे अरे, अपनो कान पकड़ाते ही, तोहरो कान पकड़ाते ही। हमार नहीं पकड़े महाराज, तू अपने पकड़ा। अब एका छोड़ देबे, हिसाब से दवाई रूप में पिया जाए, हाँ। जान न पावे तो। और का कोई महाराज? जजमान देखात नहीं ना, क्या किया जाए महाराज? चला महाराज, आराम करी जाए। हाँ। कौनो न कौनो जजमान तो के जान अउबे करे। हाँ, बाबा होत मिलबे के, ना बाबा होत मिलबे के। मिलबे करे। हाँ, हाँ, हाँ। आराम करत हो, हम गोड़ मीजी? नहीं महाराज। हाँ? गोड़ तू माजी मीजा, बस तू आराम करा बस। चलो ठीक है, आराम न करबे। हाँ। 10 मिनट और लिख ले। अच्छा। हाँ, नहीं करे बस सो कायदे से। ठीक है। हाँ, का सबे टाइम है। हाँ, महाराज, सही तो आई जाए। और का? पंडित जी। हेलो। हाँ महाराज। ये क्यों रो रहा है? का नहीं महाराज, का बात बा? जजमान, का भवा? का बताई पंडित जी, हमरे बाबू मर गए, श्राद्ध करावे क्या है? बाबूजी मर गए तो श्राद्ध करावे है? हाँ पंडित जी। तोरे बाबू शांति मिल जाए, ठीक है? हाँ पंडित जी। तो यही करवा दी? कराए दे, यही कराए दे। हमरे बाबू का आत्मा शांति चाहिए बस बाबू। चाहे स्वर्ग में हो, चाहे नरक में, शांति उनकी आत्मा को मिल जाए। ठीक है पंडित जी, जल्दी करा। घरे वाले कहें जा पंडित जी लिया आवा घरे, तू कहा था जाबे ना करब। अरे यही करा दे, जब यही शांति मिल जाए तो का करे घरे चली। चला पंडित जी। तो नमवा का है? हमार? हाँ। रामचंदे। रामचंद्रा? हाँ। 10 सारे, तो ये तो लागत है बनरा। अरे पंडित जी, तू मजाक उड़ावता हमार। नाही जजमान, मजाक नाही उड़ावत है महाराज। हाँ। जहाँ तक कलसा उलसा लेके आवे। कलसा लेके आवा, तू का महाराज, तू महाराज नहीं, यह हमारा है चेला। हाँ महाराज। एका काज यही करा। ठीक है महाराज, लेके हम आज बहुत जल्दी आवा। हाँ, जा कलसा उलसा लेके आवा। ठीक है। पंडित जी, गोड़ा लागत ही। गोड़ा नहीं कहबा, घोड़ा लागत ही। अरे कह दिया पंडित जी गोड़ धरते ही। पंडित जी, जल्दी करवावा। हमारा चेला आ रहा, तुमको उद्धार हो जाएगा। अच्छा पंडित जी। चेला आ रहा, कलसा उलसा सजा करके। हाँ। अरे यार, कहाँ ये बैठ गया जजमान यार, रस्तवा में। अरे पंडित जी, का करता तू? तू जजमान खुदे गलत बैठा है जजमान। कहाँ बैठी महाराज? बोरी बैठा। अच्छा पंडित जी। हाँ। तो जजमान, हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। तो जजमान, जैसे जैसे विधि कराऊ, वैसे कर्या। ठीक है पंडित जी। जैसे जैसे बोला, वैसे वैसे बोले का है, ठीक है? ठीक है। नहीं तोहरे बाबू सुख शांति ना मिल पाए। नहीं पंडित जी, जैसे जैसे कहिया आप, वैसे हम करब। हाँ जजमान। ठीक। तो जजमान, हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। तो जजमान, हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान। हम सरियाई? हम सरियाई। अच्छा ठीक है। अच्छा ठीक है। तो जजमान। तो जजमान। मंत्र पढ़िए जजमान। मंत्र पढ़िए जजमान। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। ओम तरा। तो जजमान। तो जजमान। 101 रुपया रखें जजमान। जजमान, 101 रुपया रखें जजमान। हम रखी? हम रखी। अरे अपने बाप के सराध करावे आया है ना। अरे अपने बाप के सराध करावे आया है ना। हम करावे आए? हम करावे आए जी। महाराज, कैसे जजमान पाला परा ही आज? जो महाराज कहो, सुनो तो कहो भाई। उहे तो कहा थी महाराज। हाँ। पंडित जी जौन कहेन उहे करत ही। हाँ तो जजमान। हाँ तो जजमान। 101 रुपया रखा जजमान। 101 रुपया रखा जजमान। हम रखी? हम रखी। अच्छा ठीक है जजमान। अच्छा ठीक है जजमान। ओम तारा पुक। ओम तारा पुक। जजमान। जजमान। धीरे धीरे पीछे सरकिए जजमान। धीरे धीरे पीछे सरकिए जजमान। हम सरकी? हम सरकी? अरे तुहिन तो बाप के अपने सराध करावे आया है। अरे तुहिन तो अपने बाप के सराध करावे आया है। महाराज, ये तो जजमान तो हमका परेशान कर दे आए। अच्छा। जजमान, 501 रुपया रखा है जजमान। जजमान, 501 रुपया रखा है जजमान। हम रखी? हम रखी? अरे तुहिन तो सरदिये करावे आया है। अरे तुहिन तो सरदिये करावे आया है। हम करावे आई? हम करावे आई। अरे महाराज, कौने जजमान से पाला पड़ गया ही। अच्छा धीरे धीरे जजमान, जेबे में हाथ डाला था जजमान। अच्छा धीरे धीरे हम जेबे में हाथ डालते जजमान। 500 नोट निकालते जजमान। 500 नोट निकालते जजमान। हाँ, तो रखो जजमान। हाँ, तो रखो जजमान। तो धीरे धीरे पीछे सरक जाइए जजमान। धीरे धीरे पीछे सरक जाइए जजमान। और आँख मूंद के मंत्र पढ़िएगा जजमान। आँख मूंद के मंत्र पढ़िए जजमान। हम पढ़ी? हम पढ़ी? अच्छा बेटा। अच्छा बेटा। हम ता बेटा ही। हम ता बेटा ही। अरे जजमान। अरे जजमान। तो महाराज, हाँ। सब जने आँख मूंद के मंत्र पढ़्या। तो महाराज, सब जने आँख मूंद के मंत्र पढ़्या। महाराज, हाँ। ये तो जजमान हमको तो परेशान कर दे लागत। आँखी मूंद के मंत्र पढ़े के है। हाँ महाराज। तो सबके मूंदे पड़े। सबके मूंदे पड़े, हम अकेले ना थाम पाऊ। हाँ, चलो सबके मूंदे, भाई, हम मूंदे। महाराज, हाँ। कोनो मंत्र पढ़वावन जी, हम तो परेशान होइ गए। हाँ, आँखी मूंद ला सबको। हाँ, आँख मूंदते महाराज। पहले कलसा में कितनी रुपया आई गए? महाराज, 500 उधारे बा जजमानवा। हाँ। 500 हम रखे ही। 1000। 1000। जेका देत ही भगवान छप्पर फाड़ के देत ही। हाँ महाराज। और ले लागत ही तो चमड़ियो उधार लेते हैं। चमड़ी तक उधार लेते हैं। भाई, ए जजमान, पैसा पैसा हाथ जे लगावा। अरे जजमान, देखा था ये असली है नकली? हाँ, असली नकली हम देखा। जजमान ही। हम जजमान ही। अरे महाराज, तू ही संभाल, हम संभाल ना पाउबे कर। सुनो, अब चुप रहो। मैं जो मंत्र पढ़ूंगा, सबके आँखी मूंद के पढ़ना। ठीक है हाँ महाराज। महाराज। आँखी मूंदना पहले। तो तैयार हो जाइए जजमान। तो तैयार हो जाइए जजमान। ओम तारा पुक। ओम तारा पुक। खसक नारायण, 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 खसक नारायण। अब आँखी खोला। हाँ, मंत्र पढ़ लिए जजमान, आँखी खोलिए। अरे, आँखी खोलबे? कहाँ गवा जजमानवा? ई तो रुपया पैसा लग भाग गवा। अरे महाराज, कहाँ गवा जजमानवा? अच्छा धोखा कहीं हुआ। अरे महाराज, हमारा 500 रुपये चली गए, जो साथ देहे रहा 500 वो लइ गवा। तू का करे भाई देवा? अरे महाराज, हम कहे सारी चूतिया बनाई, 500 रुपये धइ दी तबे धरे। हाँ। धरबे न, धइ तो दीस। हाँ। लेकिन अब देखा, आँख मूंद के पढ़े लाग गए मंतर, खसक लीस। अब हम तो मंतर पढ़त ही, खस खसक नारायण। महाराज, ये मंतर हो तो पढ़े के रहा, खसक लीस। अबे खसक के कहा यार? अरे महाराज, जा धोखा होइ मैं तोरे साथे। बड़ी गलती, बड़ी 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 जबर गलती होइ गई। हाँ, बतावा महाराज। लक्ष्मी आज तीन चली गई। चली गई। अब संझा जुगाड़ कहाँ से होए बतावा, जो 500 रहा वो घुसुर गए उनमें। जजमाने चूना लगाइ चला गया, बतावा, पंडित जहाँ जाता है चूना लगावे, लेकिन आज जजमान चूना लगाए थे। अरे हम कहे 500 लही, अब पेशाब करे हम नहीं गई बाबा। हाँ महाराज, हम कहे एक हटाई जल्दी तो रुपया ले आई, तो कब फिर उठी। और का महाराज, महू इस बिना इतना देर परेशान रहे, लेकिन जजमान इतना चूतिया बनाई, हम जानते ना रहे, ना अँखिए ना मुड़ी। कहा नहीं कौनी गवा अँखिए मुने रहा, हमहू तू। जा रे महाराज, चल दूसरे जुगाड़ में हो अब का। चला, तो जा, अच्छा चूतिया बनाओ। हाँ, महाराज। चला, भदैली, अदैली, हर 2-3 किलो मिली, आहे? चोराई जाए ना महाराज? हाँ, तो घर चलते ही बेच दा। बेच जाए, हाँ। खर्चा वर्चा चलावा चला, जाए। ठीक है महाराज। हाँ।